हे भगवान हो, का भगवान कहिया बरसबा, अति कइ दे हया तोहूँ। एक जने से कही जाता झाड़ू तई नया लिया के रख दे, नया झाड़ू ना लेके आवत हन, खिरीटी है झाड़ू, बताओ ऐसे काबू दुआर मोहर बटराए। एक हमरे हैं देवरान रानी सोई हैं, छोटवारिन, एकर मतलब का है कि कुछ भी करिहैं, दोपहर तक सोई रही, लाज शर्म तो लागत नाहीं इनके, सब अपने मन को होई हैं, कुछ बोलब बेकार ही है इन्हीं सबसे। एक जने हैं, उन्हें बोल दे, कहे, "अरे छोड़ा जाए द्या, का बोलत हो, जो करे धरे, कई धई ले, दूसर के थोड़ी करे धरे।" एक तो ऊबर खाबर दुआर में न कहीं जौन है पाट पूट दे। ये बाप रे, अब के फोन टनकाए दे। अरे माई रे, फिर बाहर आई है। अरे माई रे, ये के था बिना डान फोन कई दीनी है। हेलो। हेलो, फोनवा ना उठावत ही तोहन। पालागी दीदी। खुश रहा बहिनी, लेकिन फोनवा कैसे ना उठावत ही तोहन? फोनवा दीदी, ओरे झाड़ू लगावत रहे ना, एक नाते ना। तोरे झाड़ू में आग लगे, धूप निकल गया है, अब भाई तू झाड़ू लगावत हो। छोटकी कहाँ बा? छोटका सोवत हईन। आवत है। आवत है वो? हाँ, आवत है। हम कहे ला वो रास्ते में रुके रहे, हमका बता दे। अबे दीदी, परवई गऊ हो तू। आवत ही नहीं, तुमको बतावत ही, आवत है। ठीक है। अरे लोग के बतावत है। अबे परव गई नहीं है, इतना तांडव मचाए के फिर फाड़ करत आई नहीं है, यहाँ कोनो काम ही नहीं रहत इनके घरे। जियब हराम कइ दिन, जब तक रही जान नाकिन चना चबवाए देती नहीं। छोटका सोई है, नहीं बताई देई भैया, नहीं ते पहुंची। ए छोटका, ए छोटका, छोटका, ए। यार दीदी, सोए दे तो, सुबेरे सुबेरे मूड खराब कर देते। खूब तू दोपहरिया सोए लू। का कहा दिया बोला? का कहा था? अब जौन कह दिया ना, जुबान आ जाए हाथे में तोहरे। रात भर गर्मी लागत, रात के सोवत ही, सुबेरे सुबेरे का मूड खराब करत ही, जा तू हमको सोवे जा, जा। अरे सुनबू हमार बतिया? का? अब आप ऐसे खबर सुना दे ना, पगला जाबू तू। का बा, केउ मर गया का खबर सुनावे आई हो, जा। मरे से ज्यादा सॉफ्ट वाला तो एक चीज सुना दे, पागल हो जाबू। का यार दीदी, का बात है, बताओ तू ना, सीधे से नहीं बताई पावत। उठ बैठ नहीं पावत हूँ। एक तो गर्मी लागत है, सबेरे सबेरे आई के तू जगावे लगा, तू बतावा। हाँ, खूब बेरा जितना तू डोलावत में ना, खूब डोलाए ले, खूब गर्मी भगाए ले। हम कब के उठी है, झाड़ू पोछा बर्तन। पसीना आवतिया। पसीना बा कुल अपने आप सुखाई जाए। का बा? का बा? दीदी आवत है। ओ ये दीदी, हाँ। कुल बटोर बटार साफ सफाई कइता, पहले सुना। हाँ। अबे तो गई ना, तब से फिर आवे लगी। हाँ, हमें का पता भाई, हम बटोर बटार तब से फोन करते हैं, माई लोगे, कहाँ हाउ तू सब कब फोन करता ही, मर गए हाथ गऊ को, आप फोन ना उठत बा। मैंने फोन उठाते इतना इतना बोलनी आई ना, मैं जानू। अब बोली आई ना, उनकर ई कौन आदत है? आप गई ना 4 दिन, अब आप इतना दिन ही का करी ना, जौन हो गई, और फिर आप आवत ही ना, हमका से परेशान करे। मुँह बोल लेबू? मुँह में बोल लेबो। का करबो? उनकर उतना मने बड़ा, हमसे बोलत मन से दूध खींच ना ले मासक जुबनिया। चला उठा। चला। खाना पीना बनवा। उनका तो उठा। दोपहर तक नहीं मिलते यार, केथा भी ना आवत ही है ने। हमें जब घरे में आवत ही ना, तब समझा कलेश मचत हिया। कलेश मचावत है, इतना ज्यादा कलेश मचाए देती हैं, कोनो हद ना हो, पता है तुम्हें? ई जान ले कि गाड़ी बोलत का? चला बाहर में देखी रच के। अरे भाई, हमार जियरा बड़ा घुक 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 करत है यार। अबे हुदुर हुदुर करता, आखिर भाई घर में ही घुस के भाई कुल देखी ना तो और चिल्ला। पहले के सही करा, उठा। हाँ, चला। ये कुल बिस्तर फिस्तर हटावा, ये कुल सही करा। अरे चला, ऐसे ठीक बा जानू। अबे बिस्तरवा साफ हो ना, चदरवा वदरवा भाई देखी तो और कहीं तो हम काव करत ये जानत हो, साफ सफाई आवत ये कहा, चला बाहर में चल, तू काहे गड़िया बोल है। अरे चला, अरे मुड़वा पल्लुआ डाल ले जा ना, अब आए ना वो चार बात सुनाई। और कहाँ पहुँची है ना, अबे निकलत होई घरे से ना दीदी। ई ना बताइन भाई कि कहाँ पहुँची है। एकदम जान लो, दिमाग एकदम टेंशन में आई गवा बा। टेंशन हमार तो मन कहा देना, जैसे ये लड़त ही ना, हम सब लड़ी। बहुत जोरो छोड़ दई, हम सब नैहरे अपने रहब और का होए। ये जब आवत ही तब पूजा आवत ही, अपने ससुरे में ना देखी, सास ननद से हमेशा लड़ाई थी। उनके मुँह अब तैसे ना कचर कचर करतू तब। अगर हम ऐसे तू बोल दे, दुआरे और छोड़ दे, हमार सके जीव हल्का होइ जाए। ठीक बा, अच्छा ठीक, एक जनी मतलब गरम रहा, एक जनी ठंडा रहा, ठीक बा? मतलब एक जनी मिली रहा, दोनों जनी तीत के संगे हो जात ना, ठीक बा? ये तो हम ऐसी लड़बे करब। पक्का ना? पक्का। काहे कि यार वादा हमें करा, वादा करे ना, पक्का वादा, इनके हम लड़ के ना भगा दियत, काहे का रही ही? काहे कि एक दाईं खोई गया तो दू दाईं होई तो तीसों दिन ये फाने रही, 2 दिन ससुरे रही, 4 महीना यहीं रही, तो हमरे संग ना लड़के उड़के है ना। वही बात है ना, ई ना आए, ननद आवत हन, कौनो दिक्कत ना आए हमें सके, पता है, कौनो दिक्कत होत का? अब हम दुन जने बहिन बहिन होई के रही सही है। से रहा यार, वो हमार सबके माई भाई हैं, इतना तो हमार सबके महतारी कबो न सुनाई होई, जितना वो सुनाई देती। महतारी के छोड़ा, सास ना इतना बोलती। ये पुजावे पे चली यही, मने गुस्साए ने। कपड़ो तो चढ़ाए हैं ना सास ससुर। हमार तो मन कहत या इनका आज हम बनाई देई अच्छे से। तू टेंशन जिन ला। हम जब अपने आदमी के नाई होई तो इनकर का हो, बहुत जोरे हमार आदमी छोड़ देही। 2-4 महीने जब नैहरे रहब, गर्ज लागे फिर जहीं लियाई के उबे करी। का हमें छोड़ देही क्या? कम से कम इनकर आदत ये सुधर जाए। जियरा बहुत डरत है यार। दीदी, तू डरा जिन, तू डर के ना हमरा जौन हउआ अंदर से घबराहट लिया देत हू, हमहू डरे लगी थे। तू यार दीदी ना डरा जात हू ना, हमरो अंदर से तू घबराहट लिया देत हू, हमहू डरे लगी थे। लेकिन हम चाहित ना हम अंदर से मजबूत है, आज उनका देखा हम का करी थे। तू पानी उनी लेके दौड़ू, हम कुछ देबो में ना, देखी काव करत ही। पक्का? पक्का। पता न कहाँ पहुँची हूँ। इतना पसीना जिन छोड़ावा, कुछ होए वाला नाहीं ना उनके कहे कुछ, समझो? ना। हाँ। अरे देखा, तोहरे कहे हम हिम्मत बांधे हैं यहाँ। हाँ, ठीक बा, हिम्मत बांधे, हिम्मत मजबूत रखा, देखा ना कैसे भगाई थी डांट के, ठीक बा? चलो। फोनो लगाई, देखी पूछी कहाँ है इनका। अब तू फिर पीछे लगाई ले, अच्छा। हाँ। हाँ। रुकी रहा, यहीं रुकी रहा। हाँ, लेके आवा फोन, लगावा। आई ना, एक ननद यहीं पहाड़ भाई यहीं इतना उनके सब डरत है। ये जब जितने हम सब डरी थे ना, उतना ही उनकर मन बढ़ा जाती है। लगाई ले। ऐसे लगावा करा यार। तू ही बतिया। डरा थीन। आवाज तेज करा। हेलो दीदी। हाँ, बोला। कहाँ पहुँचू? अरे आवत हई, रस्ते में हई, गाड़ी चलावत हई। कैसे समोसा? हम फोन टनटनावत रहे, तो ना उठावत रहू। कैसे समोसा नाश्ता करे भी ले आई? पागल हो का, ऐसे बोल देई हम? हट। समोसा ना तो आग लेके आई, आवत माई, बतावत ही तो मुझसे। भगवान हमका हिम्मत दिया, आज इनका हम भगाइन देई। चलो दीदी, आवा, कितना देर लगे आवे में? बस पहुँच गया ली, मोहरवा बाटी। तू अपन काम कर, हम कह दे, हमार तबीयत खराब बा। ठीक बा? मुड़ो पिराए लगा यार। हट, मुड़वा पिरात है। दीदी यार, तू गजब बाऊ, तू फालतू इतना टेंशन लेत हो। हम देखा कैसे करी थे। और सुना पहले, आए के बाद ना, अगर हम कहा हमार तबीयत खराब ना, तू हमरे ओर से रहू, हाँ, हाँ, इनका तबीयत खराब बा। ओकरे बाद देखा उनके बात के जवाब हम कैसे देई थे। हाँ, ऐसे, ऐसे अब आए तब जाबू बाथरूम में, नहीं जा तुम मच्छो मार के। जा यार, पानी उनी के व्यवस्था करा। कान केकर गाड़ी बोलत आई गई। आई गई, हम बैठा थे, मन गिराई बैठा, हम ना जा, हम ही बैठी रहा। चलत ही आज इन लोग के माई के देखत ही आज का करत है, सामने से देखत ही तब बतावत ही। ए दीदी ना, हम तो, ए दीदी पता न का डेरात रहत ही हरदम। केसरा माई लोग फोन काहे ना उठावत है तोहन? मर गई का? खुश रहा, खुश रहा। फोन ना उठावत है। तू बड़ी होके गोड़ छू लिए, आ तू गोड़ो ना छुई। अरे दीदी, हमार तबीयत खराब नहीं। तबीयत ना खराब हो, ठीक है, गोड़ छू, चल। अरे दीदी, ऐसे कह दिया था वो बाहर में। अरे तो मारब खम्मा छब्बे। हाँ। फोन ना उठावत है, मर गए रहे, फोन ना उठावत है। कब तक फोन करे बे? कब तक फोन करे बे? माँ, मोबाइल बंद बा। मोबाइल बंद बा। अब माँ तबीयत खराब बा, तोहार फोन देखी, तू फोन में का करत हऊ? अब दीदी परवे ते गऊ तू ना। तू कैसे फोन उठा ली रे? अरे, फोनवा यहीं रखे रे दीदी हो। हमरे माई के ना रहते तो ना जौन फायदा उठावत ही ने, चल आए लिए बतावत ही। हमरे माई फोन करके भेजे से, जो देख दुनो दुल्हनियन का करत ही। हमरे भैया के तो ना फायदा उठावत ही। चल, बोल ले जाओ, प्यास लगल हो। ए, कुर्सी दे। रुको, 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 बोलना, अब तुम्हें बताई था, बोला। आज तो लोग के जूता कबार कबार के मारब। ए बाप रे बाप, उतरता है भैया, हाव, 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 हाव करे लगिन। ए दीदी, आवा। आवत आई। आवत आई। बैठे, बैठे, बैठे। केस रे? कुछ बोला तो का? नाही, कुछ ना बोला। अरे मोरी माई है जे गर्मी हो तो, हाँ, हाँ, बहुत गर्मी हो तो। ए छोटका। माई, पनिया लेके आवा। ले आओ रे हम, ए छोटका, पनिया ले आओ भैया। अच्छा। उ तो मारत हइन, पानी का लेके अइहन। ऐसे जिन हमें देख के खुदे मरे करत हिन उ। मरे जइतिन, जल्दी चली जइतिन, छुट्टी हो जइती हमरे माइयो के, हमरे भइयो के। ऐसन काहे बोलत हो दीदी? देख के जरते रहत ही। के देख के जरत रहत है? अरे दुन्नो लोग देख के जरत रहत। अच्छा, हम जरत रही तो, हम सब जरत रही तो ही नाश्ता पानी कराई। अबे चलत ही घरवा में देखत है, तब बतावत है तो लोग के। घर में का देखबू? पनिया लेके आवा, बहुत गलवा सुखात है। ए, ले आवा हो। तोनन के भरोसा रही, हम मरी जाई। बैठी रहा, कहाँ भागत हूँ? कहाँ भागब? और देखो, मुँह में पानी न जाए। ए दीदी, ला पनिया पी ला। केस रे? ई तो लोटवा जैसे हगनावा वाला दिखत हो। भाग यहाँ से। का इतना ताव ना दे, वही लाए तू बटवा की हगना वाला लोटा। लेके आ ली पानी। जिन समझुक ना आए। लेके आ ली पानी, जो। हाँ। वाले क्या बोल करने, जो। पानी। हम जानत रहे, हम जानत रहे, हमरे माई किनारे पे ना तू ये कर दी। हाँ। लेके आ पानी, चल, वो बोतल में। और एक बार सुन ला, हम आपन पानी लेके आए ले, ठीक? तोरन के भरोसा ना रहती। बड़की दीदी जैसे कब्जियाए रहत हो ना, तो सबके ना कब्जियाए पाबो। लेला चलेगी उनसे? हाँ, हाँ, तो लेला चलेगी? चलावा तू लेला। पानी, पानी, पानी। हाँ, हाँ। यूं कौनो मुँह ते होई हैं, बड़ा पवित्र नहीं है दीदी, बड्डी। फ्रिजी बोतल, फ्रिजी के। अरे, फ्रिजी के बोतल लेके आई है वो। जब इतना सुख बा, कहो दीदी, जब इतना सुख बा, तो अपने ससुरे रहाई ना, का जरूरत नहीं है? हमार घर हो। तोहर घर है तो मुँह उठाए चली जावत हो, जब तक बियाह शादी नहीं भरा था, तब तक बिटिया हमरे माई के घर, जब तक हमार माई रही, तब तक आऊ। अच्छा। हाँ। तो नमासा लेबू का? सुना पहले। हम तो कहते हैं कि माई पहले निपटाई दे। बड़का चले, तू भले ही या बुझाबू ना, जौन दिन हमार आवा, आके पुछवाई भाईवन से। जौन दिन हमार राज चले ना, वो दिन नैहरे में आ तोहार राज चले ही नहीं देब। अब जा तोहार राज चले दिए, अब भाई तक तोहार राज चले दिए है। हाँ। रे देखा, गिरे ना जाऊ। गिरे ना जाब, गिरब ना हम। तू समझी रहा दीदी, हम ठीक हम तो एकदम भैया फिट फाट है एकदम। फिट फाट है वो। फिट फाट बनी ना रहा। अरे कुछ खाए के लेके अइबू? एक जना ही नगनावा लोटा में पानी दे दी। ए दीदी, हमसे सुना, हमार बतिया सुना। सुनावा। हमार तबीयत खराब बा, बड़की दीदी ना बाहरे तू तो रोज ही मरत हूँ। हाँ, रोजे मारी थे ना, तो बाहरे भीतर करत रही ना, बस खाना ना बिना लेके आओ, बिना लेके आओ, बिना लेके आओ, गर्मी होत बहुत। ए बिट्टी, बेना ले आओ, जौन फर्ज ए, नहीं, एक बार हाथ दी, हकनी नहीं, उकबा चली गई। पागल कइके धइ दे हैं। बोलो ना, चलाऊ मत। काहे ना चलाई? बस। कैसे तोहार ठिकनवा ससुरवा में लागत है? सबके रखीला। जैसे तू भैया कब्जिया, वैसे तोहार नंदिया तोरे भैया कहा कि हाँ भौजी संग ऐसे करा। बोल के देखे, बोल के देखे। हाँ। जवनिया पकड़ के खींच ले। जवनी, वैसे हम सब जवनी तोहार पकड़ खींच बेना लेके आ पहले, गर्मी लगत हो। काहे ज्यादा गरमान है? तू ही जीजे के लगे रही हो, तू पकड़ ये चली आओ। अब देख, ढेर बोलत है तै। हम बोलबे करब। ढेर बोलत है, छोटका है तो छोटका के तरह रहो। हम बड़की की तरह ना रहब, हम गूंग ना ही है, समझो? देख, थोड़ा बहुत सी सही हो। ठीक? तोरा ही कुछ आवत है, तोरा ही कुछ आवत है, तबे चढ़त हो, तोरा ही। अबे तू तू ही कुछ आवत ही। अब मत बोली, झोंटा पकड़ कर मारब, अब मत बोली। झोंटा पकड़बू तो हमरो हाथ बा, हमर ना झोंटा बोलबी, बोलबी, चुप। हाँ, चुप पाऊगा। कुछ खाए के लेके आओ, भूख लगल है। जा है छोटको खाना। आ सुना पहले, ए दीदी, हम तो जात ही पहले भूख लगल हो, पहले कुछ खाए। में जा, ईटा खरीला, भूख लागबा होगा, हम ना देतो है कुछ। आज तू कुचेबू माई, हम ही तो है कुचब। पूरे। का दीदी? दीदी के माई यहाँ पेटे में आग लगल है, वो तो चली गई मटक के। ए छोटका, खनवा निकाला यार, आवत ही। वो आज कुछ चाहिए ना मेरे हाथे। जा दीदी, बैठ जाए कुर्सी पर। अपन मैं भैया के पहले फोन करी, भैया हम आए नहीं, भौजइयन कोनो इज्जत करत नहीं, इन्हने के भगावा अपने नैहरे। तो नैहरे हम सब चली जाते, के बनाए खियाए? अरे हम आले, हम बनाए खियाए, हम बनाए खियाए। अपन घर दुआर नाश करके बैठी है, नहीं है, हमें से कतौ देता है। इधर ये मुँह करके बोल, का बोली है? कुछ ना दीदी, बस ऐसे ही। कुछ ना, ना जो बोले को सामने से बोलना। हमरे माई के ना रहे पे तोने जौन फायदा उठावत ही ना। का फायदा उठाई ली? वो दिखत हमें, अबे अंदरवा चलत ही तब बतावत ही। अंदरवा ना देबे खाना? गाय का निकाला कहीं दीदी, अब गिर परी क्या हमसे भी मुँह बगल? देख फिर नादा के सुत गइल हो। नाही, वो सोई। बहुत अक्खड़ हो। फोनवा करत रहे तबे माई ना उठावत रही फोनवा। आ तो वो लगत हो सुतले रहू। सोवत ना रहे, हम झाड़ू ना का करत रहू? तोरे आगे अब का बोलबे खाली बुराइये बतियावली, और का तोहन के अइबे करला। ऐसन बात ना दीदी, ठीक है? बुराई कैसन बात हो? ऐसन ना बताओ हमें कैसन बात हो। ठीक बा, तू बैठे, हम जाई खाना निकाल। तोहन के ढेर ना चले लगल हो। आ संजय मरवाई तो। निकल, निकल। लाओ तो पहले फोटो वोटो लेके अपने माई के भेज दी, देख माई। आई हैं बड़की माई बाइन, पूजावत हैं। बियाह शादी होइ गया, कौन हक से ये नैहरे में आवत हैं हक जमावे? आई ना, हम इनसे कम है क्या? अबे इनसे बड़ी कलाकार है हम, देखा पहले। अब नकल फैलाइत है ना, के बोलावे या खाकर खाली आवाज दे, देखा फिर इनका हम बताइत है। सोई बुआ बड़का जाई, जान गाड़ी पीछे पीछे उनके लगी रही, हम थोड़ू जाबे। आई हैं बड़की माई बनी रहथिन, जब देखा तब। अबे चारों छह दिन गए ना आई भाई, इनकर ई देखा पहिले, वो आइन हा, गाड़ी से उतरिन, भतारो को ना लिया, कहतिन कबो कम से कम भतार संगे आवे। आई त कैसे चल लवंडा पटाई ही रास्ते में, ऐसन इनकर नियत बाटे। आई हैं, जाई दे खाना पानी, हम थोड़ू न देबे। ए छोटका। अरे माई हो, अरे, अरे दीदी, पेटवा में पिरात या। अरे उठावा दीदी। कहत ही ना, पेटवा में पता न का डोल डोल बहुत पिरात यार। डोल डोल ना बा, दौड़ दौड़ पिराए। अरे यार, तू खाली वो देखत ही, अब ननद तार आ गई ना, वो नहीं तो निगाह नाचत ही। हमरे निगाह ना नाचत है, एक तो ढंग का नहीं है, ठीक है, औते तांडव मचावे लागत है, हाँ, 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 चारों ओर जना खोपड़ी खराब कर देती हैं। जब उनका ढंग से करबू ना, तो ढंग से रही कैसे? अब कैसे करी, चलू वो गोड़ धोई पी का? गोड़ धोई का पीबू? अब अम्मा तबीयत खराब ना, अम्मा सेवा करा, उनका कह जाए अपन बने खाई ना। हम भैया के लोग सेवा नहीं करता, हम उन्हें पी जाए। हाँ, दिमाग खराब कर धरे हैं। तो का करबू, कपारे चढ़ाए रहबू उनका? और खानो तो निकाले भी ना कर। हम ना निकालब। पसंद क्यों आई की? कादे पेट में तनिका कुल गोल गोल डोलत ही, हमरे पिरात ही, ओकर ना समझ में आवत, कब तक दर्द होत हमका? ई नहीं, अब तो तू बाहर में उनसे लड़ू तब तो ना पिरात रहा, अब हाँ बताइए, वही सरापे दिए हमका, तब पिराते ही बा हमका। जंतु ना आई, बहुत तो नहीं बाटी। चलो चुप रहा, हम जानते चुप रहा। जा कपारे चढ़ाए रहा ना, तब नचवाऊ तो कान कपारे चढ़ाए के। पता न कब जइहीं, आउब जाब छोड़ देतिन, साल भरे में, 2 साल में एक दइया आउतिन जातिन तो ठीक रहते, रोज दू दू दिन पहुंची रहतिन, दिमाग खराब हमरे के नाई करा ना, हमरे के नाई करा, लड़त हूँ, देखा कैसे भागत हैं घर छोड़ के। ऐसे रहत हमारे से कैसे घर बसे? माई बिटिया उजड़ाइन बिन लगी आइन, इहे रहते नहीं के रखे होतिन, का करे हमें सकली आई ली। वही बात बा ना, झूठे हमें सकली आई का आई है। जिंदगी बर्बादी होती है हमार सबके। मार पेट पिरात, गोल गोल घूमत, नकल न कर, तब मैं खाना निकाले बनवे के पड़े। जा यार, खाना निकाल के बिना मतलब कबाहत करी, अच्छा थोड़ी लागे। पास पड़ोस ये कहे कि बिटिया बाटे है, ननद दूध भौजाई ना संभाल पावत है। दीदी, गोल गोल घूमत, पेटवा में बहुत दर्द बा हमका। तू जातू नहीं ऐसे, बहुत पिरात हमका। पिरात अरे। हमरो। हाँ दीदी, बहुत पिरात, गोल गोल घूमत यार। हम खाना मांगे हैं, खाना हमके ना मिला है। माई लोग यहाँ बैठ के पचहत्तर करे नहीं। खाना ना, नौटंकी बात के देखा, कैसे नौटंकी करत है। देखा मैंने क्या है? चलो, हमारे खातिर चले जाओ। देखे, तोसे कहे कि उ छोटका में खाना ना दे, वैसे भी देख के जरा कहता है, तई ठीक ठाक रहे तो ओके कान भरत है। आ छोटका रहे तो ओका भर। चुप रहा, छोटका बीमारी में उनका वो झूठो कबार के मारे। मरबू, बड़की माई भाई हो। जाओ अपने सासू ननद के मारा, समझ लो। जा, बैठे, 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 बैठे। हाँ, बोलू जिन। हाँ? चलाऊ जिन। लोला चलवावत या, वो बाहर मौका, अगर तू हमरे ऊपर हाथ उठा सको, तो हम तार ना ई मेरिया ऐसे करके बात करा। हाँ, तो का, मेरिया ना। लड़े से पहले सोचा ना, तो ऐसे मसक के तोड़ देम ना, तो जहाऊ लाए ससुरो ना रहबो। अरे, उंगरिया जो ना ऐसे करके बात कर, नहीं तो उंगरिया पकड़ो, ऐसे मसक दो। ये जिंदगी भर तोहर माई बाबू सिखाना और कुछ तो सिखा। माई के ऊपर मत चढ़े। अरे, चढ़ा। दीदी, जा, जा। चढ़ सकत हो, ना चढ़ सकत। अरे, दीदी, जा। चढ़ा, वैसे ही चढ़ा। माई के ना। चढ़, चढ़ा तू। चढ़, आवा ना, हिरन कब्जा करबू, आवा करवाई। यही रहा, यही रहा। रहा? रहा भी यही। ए, ए, बड़का है, तोहर सेवा कराए, और छोटका के लगाबू तो ऐसे लतवा के जर देब। अब तू ही लाओ। गड़िया में से पेट्रोल निकालब। ई छिड़क बर जाबू। अब माची मारे बर जाबू। तू राम नाम सत्य हो जाए। अरे यार दीदी, ये का बोलत हऊ तू उल्टा सीधा? ओकर समझावा, ओकर जबान देखा, और जबान लड़ा होवा करे ना, तू ये चली जावा करा उठ के। समझो ना? चुप रहा। काहे खाना ना दिए सबने। खाना तो दे दे, दे दे। तोहर करता ना, तू कुकुर है, कुकुर। चल तू रहे दे। जैसे कुकुर है ना, तो से कम, तो से कम, हाँ। तो से कम। हमरे माई के ना रहे पे, भैया के ना रहे पे, तब इनके घरे, उनके घरे, उनके घरे। का बहिनी? का करे सुना पहले, सुनावा। जैसे कुकुरियन है ना, एक डंडा मार दे रे, अब फिर कौरा बोरे यही, बोरे रे, फिर वैसे बोरे रे। अब मारत हो हम, अब मारब। मरबो तो हम छोड़ो का तो है। मार, मार, मार तू बड़की तो। अरे, अरे राम रे, हाँ। कैसे रे? बोला। का, का? बोल। तो डरात है। अरे राम रे, अरे बचाओ रे। अरे, चली जाओ, चली जाओ। अरे, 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 यार, है कि ना, तुम मेरे को करो, जाओ, जाओ। मार नहीं रही है ना हमको। बड़ा आवत है। ये भाई, मार नहीं ना। भाई से नहीं छेड़ के हमको मत मारी, मार नहीं, फायदा उठावत है। लड़ाई उड़ाई जिन करा, ठीक है? खाना ना दी ना, मार नहीं, हम बाहर खड़ा हुई है, हमका पटके मारे जवाना हुए। अरे, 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 ना, ना, ना बोली, ना बोली, ना बोली। हम अपने आदमी के लगे फोन करे, देखा, फोन करे। हाथ दिखाओ ना। हमरे घरे कभी जी ना निकल पाए। ए, तू नहीं बोला, तू नहीं बोला। अरे, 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 दीदी यार, अच्छा, भाग जा। अच्छा, भाग जा, मर जा बूढ़ी। जुतवा का हो रे माँ? अरे, जुतवा मार लेके, 15,000 वाला जुतवा लेके मार। कुछ दिक्कत नहीं। सुनो तो। बताए तो और बहन परछाई आई मारे तो भाई नहीं है। सुनो, अपने भाई के देखा कैसे चढ़ाई थे। अरे राम रे भाई के। अब ये तो मिल गया ना, तू चली जाइए। अरे सही बा, तोसे सही बा। अरे यार, हम नहीं सही है, ठीक है? 75 सही बा, 25 तू खराब हो। तू तो ऐसे देख के जरत हो। भाई, चुप रहो यार, ये तो माई बाप संस्कार सिखाए। चढ़ा। अब बोलबो ना रे, अरे, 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 अरे मोरी माई रे, सही बात है ना, दीदी का आदत हमें बहुत खराब लागत रहे, रहे बातें बिना मतलब को टुन्न पुन्न कइ लेथिन, गाँव देश में हंसा हंसारत होत है। चार दिन बिना आवत है न कहीं आराम से रही हंस बोल के। का जाने कौन आदत पकड़ लेन, हमेशा लड़त रही, लड़त रही, रास्ते में निकल ही, पता न कैसे उनके घरे मोकर पटा था सासू ससुर से। देरान जेठान एकदम तंग आ जात होई इनसे। हम तो परेशान रहत खाली नहीं दुइ जने की लड़ाई से, हम का करी इनके दुइ जने के बीच में। देखा जनी कहाँ गबो की इन्हें सब लड़त लड़त। बतावा, इतना इतना मार मारत ही परबल भैया, वो माई देस के। नैहरे माई के नवासा लेबू, आवत हो देवाई हम नवासा, बतावा, गुरु चार लिए कुकुरिया। नाखून राखे बा, बड़ तक नहीं है, भोग दिए हमका। घबराऊ जिन तू। हमरे माई के ना रहे पे इन्हने परबल भलिन अपने मन के हो गल हईन, बरधा हो गलिन बरधा। माई हमार रहत रही तो अच्छे से देत रहीन, खियावत रहीन, पियावत रहीन, पानी वानी देत रहीन। आवे पे एक लोटा पनियो ना पूछत रहीन। एक छोटका हो, उ तो ओके तो हमेशा पेटे गाड़ पिराई। हमें जब देख लेला तो ओके पता नहीं का जैसे धर लेला। बड़का आइन तो उनसे को दीदी, दीदी, दीदी करके आज हमें ना खाना मिला ना पानी। चला, जब तक हमार माई ना हो तब तक हम जात हई। आउब तब इन लोग के बताउब, आउब दोबारा। का जानी कहाँ चली गई। आह, देखा दोनों जने। कैसन दीदी स्कूटिया के लगा जाए खड़ी हो गई तू? का जानी का बहस होत बा दोनों जने में। तो लोग के छाती ठंडा हो जाए। हमार माई ना रहीन, आ तुन्हन इतना अंत मुत लिही, इतना तुन्हन अंत मुत लिए ही, एक लोटा में पानी ना पूछत ही। आई फिर, आई बताऊ, आई। हे दीदी, कहाँ तू तैयार भऊ है? का बताई? का बताई का तू कहाँ जात एक लोग के पेटे गाड़ पिरात हो। हे बड़का, यहाँ, बड़का कहते, ए छोटका, यहाँ आवा। हटा बहिनी, मैं जा रही हूँ। अरे रुको, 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 ए। हटा। रुको, ए छोटका, यहाँ आवा यार। हटा। रुको, रुको, ए दीदी। तू जा, तोहर काम नहीं, चला मैं दवाई के दे दे, मत लेट होता। जा, जा, ए दीदी, मत जा। चल तू यार, कम से कम गईन त बहिला जीव तो छूटा। अरे बूढ़ा, हमें से के मारने जीव छूटा ना, जीव और बेधाई गए। उनका ना समझ में तो हम ना बोलब कि जोनो मत ना तबीयत खराब रहा, तोहर बिटिया एक उल्टा बेरी हमें से झकझोरत यहीं। माइके वाले हैं क्या? हाँ, चला आवत हो, चलो। आवाज ये आवत है। माइके लेके हमें दा। ये दीदी, जा जे तू गई, कम से कम जीव तो छूटा। जीव छूटा ना, जीव हमार से और बेधाई गवा। का बेधाई गवा? बूढ़े जब पता चले ना, फोन कर जरूर देगी, माई गई रहे। हाँ। सुनो, माई गई रहे, दोनों भौजाई ऐसे ऐसे करी ना, तोहार का तो मुँह तेज हो, हमारे बेधाई जे और का होए। तो सीखा तो हो मुँह तेज हो। कब से कहती पेट पिरात है, दवाई हमार कहती हम पढ़े ना, ये चल तुम दवाई देख के दे, खा अब ले। चुप रहा, नौटंकी अब जिन करे, चली गई हैं। चला घर में बताई। घर में चला। कौनो भरोसा नाहीं हुई जाए, फिर लौट चलिए नहीं, कचर कचर करे ही, देखते ही जाबू त कहे कि माया लागत भौजइयन के चली, इससे अच्छा चला घरे मोली क्या। हटा यार, सही बताओ तो तू एकदम ना नाटक फैला भाई दू। अब हल्दी।